आज बड़ा दियर होइ गई स्कूल से नहीं आवे मइहाँ। अब बहुत भूख लाग है, मारे भूख के पेटवा करुआवत है। सुबेरा कुछ नाश्ता पानी नाई मिला रहा खाए के, हैं चला गया ना वैसे। लाओ अपने अम्मा गोहराई, कुछ दिए खाए वाए गई हैं। अम्मा, ओए अम्मा, अरे कहाँ है अम्मा? आइ गयो भैया, बहुत दियर होइ गए भैया, आज काहे इतना दियर में आयो? अरे अम्मा, हाँ, बहुत दियर तो होइन गवा, कुछ रास्ता में है बहुत जाम लाग रहा, पैदलवा आवे के रहा, तो यही से नहीं लेट होइ गवा। भूख लाग है अम्मा, ला कुछ दे दो खाई ली, बहुत कस के भूख लाग है। अच्छा भैया, चलो खाए लियो, एक ठो रोटी और तनी भर नून धरा है, प्याज ले लो, खाए लो भैया, और तो कुछ है नहीं। अरे अम्मा, ई का है? सब्जी उब्जी ना है, कुछ दाल वाल ना है, अब यक्के रोटी में का हुई? हमरे बहुत कस के भूख लाग है अम्मा। अरे भैया, आपन गरीब तो जनते ही हो, कितना गरीब हो। अरे कौनो मेर के रोटी नमक कट जात है तो वही बहुत है। देखो तोहार भैया भौजी कितना परेशान रहत हैं। अब धान काटे के समय आई गवा है, सबके मजूरी करत हैं, धान काटत हैं। तोहार भौजी धान काटे जात हैं दूसरे खेते में, तोहार भैया धान काटत हैं। तो वही से कौनो मेर के नून तेल चलत है, गरज निभात है। तोहरे पढ़ाई में लागत है सब, बहुत रुपया तोहरे पढ़ाई में लाग गवा भैया, का करी हम? अब जौन मेर कुछ आधक तिहा मिलत है, जौन खाओ पियो, नमक रोटी, सुखा रोटी, आधक पेट, अब और हम का करी भैया? जौन है तौने तो हम देबे भाई, हम कहाँ लेके आई? जब हम इतना गरीबता है, भगवान इतना गरीबता कोई के ना दिए, इतना गरीबता हमरे सबके है कि रोटी तक नाई मिलत है कि पेट भर के खाए ले। कहूँ आधी रोटी, कहूँ एक रोटी, कहूँ वह नसीब नाई होत है। अच्छा चलो अम्मा, दे दो खाई ली, जवन है तौने दे दो खाई ली, और का करी? का करी बहिनी, एक ठो रोटी भरे पिसान रहा, वही सान के अपने लड़कवा खती बनाए दिहन है। स्कूल से नहीं आवा है, हमार बच्चा भूखान है, एक ठो रोटी और तनी भर नून और प्याज दया ने खात है हमार पुतऊ। का करी, कुछ है नाई घरम। हमार बड़की पतुआ गई मजूरी करे, बड़का लड़का गए मजूरी करे। अब कुछ पैसा वैसा पइहैं, तब आटा चाउर लइहैं, तब अपन बनइहैं ओनइहैं। का करी, घर में कुछ है नाई है। अरे भगवान हो, गोड़ पिराए लाग धान काटत काटत। अम्मा, ओए अम्मा, अरे लाओ कुछ खाए ली अम्मा, बहुत भूख लाग है। आई बेटवा, तू कुछ नाई खाए हो बेटवा, वैसे भूखे हो? जहाँ गए रहा कमावा करे, तहाँ कुछ खाना पानी कोई नाई दीने भैया? अरे नाही अम्मा, कोई खाना पानी नाई दियत है। अगर खाना दिया है तो आधा पैसा काट लिया है, तब आधे पैसा में हमार सबके कैसे गरज चली? एक पाए खाना वाना हम कहूँ नाई खाइत हन, अपने घरे आई खाइत हन, जौन सूख रूख मिलत है। अब जब कोई के यहाँ दाल सब्जी में खाना खाई लिए, तब आधा पैसा काट लिए हैं खानगी में यहाँ, तब का करी अम्मा? जनते ही हो अपन सबके गरीबता, कौनो मेर मजूरी मेहनत करके खावा करा जात है। और भाई के पढ़ाई थन, भाई के पढ़ाई में कुल तमाम रुपया लागत है, कौनो मेर कैसे गरज निभात है, का करा जाए? अरे भैया, खाना तो अब नाई है हमार बच्चा, एक ठो रोटी भरे पिसान रहा, तो वह एक ठो रोटिया सान के बनाई दिहन है। और तोहार छोटकना भैया स्कूल रहा, अब्बे आवा है, तो वह एक ठो रोटी और तनी भर नून प्याज दया ने खाई नहीं कौनो मेर के। अब तो भैया नाई है, बताओ हम का करी? अरे भैया, अभी हम खाए नाई है, चल गए ना हाथ गोड़ धोवे। अब चलो भैया खाई लियो, आधी रोटी तू खाई लियो, आधी रोटी हम खाई ली भैया, चलो तू खाई लियो, हमहू खाई ली। अरे नाही छोटू भैया, जाओ तू खाई लियो, तुहें पढ़े के दिमाग लगावे के, जाओ तू खाई लियो। और जब खाबो ना तो कैसे तहार दिमाग लागी? खाई लियो, हम जातन दूसर कुछ खाई लियो, अब निबह जाए हमार सबके वैसे, और का। जाओ तू खाई लियो भैया, तू पढ़त लिखत हो, तुहें दिमाग लगावे के। अरे भैया, अतना मेहनत करत हो, बिना खाए पिए कैसे मेहनत कर पेबो? चलो थोड़े थोड़े खाए लिया जाए और पानी पी लिया जाए, पेट भर जाए। जौन भगवान का अच्छा लागत है वही तो करिहैं। भगवान का अतना गरीबता पसंद है तो अतना गरीबता हमें सबका किहा है। अरे पढ़ावत लिखावत हो, कोनो मेर के हम लाए, कोनो लाइन पर हो, जब नौकरी चाकरी पाए जावे भैया, तो हमरो सबके गरीबता दूर हो जाई। अरे भैया, पतोहिया हमार कहाँ ही? तू चला आयो, पतोहिया कहाँ ही भैया? अभी ना आई। हमार मोटकी दुल्हनिया कहाँ चली गई, अभी ना आए? अम्मा, हम उत्तर टोला गए ना धान काटे, दूसरे खेत में, और वहीं दूसरे टोला गई रही, दक्षिण टोला गई रही धान काटे। तब अब उन अपने टाइम से आई हैं, हम अपने टाइम से आने, इकट्ठा ना आए रहे न अम्मा। का करा जाए, कौनो मेर के मजूरी मेहनत करके खवावा पियावा जात है सबके। कौनो मेर के लड़का भाई है, पढ़ाई लिखाई है, ऐसे गरज निभात है। अम्मा, एक बात बताओ, कब तक ऐसे हमार सबके गरीबता चली? अरे खाना नाई मिलत है कि पेट भर के खाई लियो, सुक्खा रुक्खा नाई मिलत है कि मने सुक्खा ही रुक्खा ही खाई लियो। कैसे घर चली अम्मा? ई देहात मा कहाँ मजूरी कहाँ लागत है? अरे धान काटे के है चारू ओर तो मनो काट दिहन, फिर बैठ के खावे तो कहाँ मिलत है? तो ऐसे बढ़िया लाओ दिल्ली बम्बई कहूँ चला जाए, चार पैसा हुआँ कमावे तो दियबे तो हमार भाई हियाँ पढ़ लिख लिहैं और तोहर सबके नीक से पेटवा भर जाई, कम से कम पेटवा भर खाना तो खाबो अम्मा। हाँ भैया, जैसे तू सोचो जैसे करो, और हम का बताई, गरीबता तो भैया बहुत है। और देहात में यहाँ चार रोज काम है तो चार रोज बैठकी होइ जात है, रोजे तो काम रहत नाहीं है। और शहर कहाँ मा परमानेंट रोजे काम रही तो दुई पैसा बची भैया। घरे के बोलता है, एक ठो भाई पढ़त है, उन्हीं के पढ़ाई में तमाम रुपया लागत है। अब घरहू के नून तेल चलत है। देखते हो भैया, कौनो टाइम में यहाँ रोटी मिल गा खाए के यहाँ सुख है, कौनो टाइम चावल मिल गा खाए के सुख है। अब कौनो टाइम उहउ नाहीं मिलत है, पानी पिए के सोए के पड़त है। इतना गरीबता हमार सबके है। तो अब चला जाओ भैया देश परदेश, दुई पैसा देबो तो कुछ घरहू चली, तोहर भाई पढ़ लिख लिया है। और जब कबो पढ़ लिख के कौनो नौकरी चाकरी पइहैं तो हमार सबके दुख दलिद्दर दूर होई और का। देखो हमार भाई हमरे खातिर कितना परेशान है, आपन बाल बच्चे छोड़े जात हैं देश परदेश कहूँ कमाए, हमरे पढ़ाई में बड़ी रुपया लागत है, हम का करी? हमार भैया भौजी बहुत मजूरी मेहनत कई के हमें पढ़ावत लिखावत हैं। भगवान माता रानी इनके सपना साकार कई दिहो, कौनो मेर के हम नौकरी चाकरी पाई जाई, इनके सेवा बसदा करी। भगवान से हम यह अरदास करित है। देखो भैया, तोहार बड़के भैया जात हैं बम्बई कमाए दुई पैसा। अब हियाँ कहूँ मजूरी मेहनत लगते ही नाई है, कहूँ चार रोज काम किहिन तब आठ रोज बैठ के खाए गए तो कहूँ मजूरिये नाई लागत है। अब हुआँ रहिहैं अपन रोजे रोज कमइहैं, चार पैसा देहैं, तोहरे पढ़ाई लिखाई में लागत है, लागी जवन लागी। अब घरों के नून तेल चली, कौनो मेर के पेटवा तो भरी, तमाम फीस लागत है तोहरे स्कूल में, दिया के कहाँ से पोर लागी भैया? हाँ अम्मा, भैया भौजी हमरे खातिर बहुत परेशान होत हैं। देखो कितना परेशान होत हैं, दोनों प्राणी बहुत मजूरी मेहनत करत हैं रोजे, हमें पढ़ावत लिखावत हैं, घर के खर्चा चलावत हैं, कौनो मेर के रोजी रोटी चलत है इसे। अच्छा अम्मा, अब हम चलित हन, हमें आशीर्वाद दियो कि हम खूब कमाई ली पैसा कौड़ी, हमरे भाई के नौकरी लाग जाए तब हम अइबे, हम कमाई कमाई पैसा भेजा करबे। अब तुहैं सबका चिंता करे के जरूरत नाई है, अब मजूरी मेहनत करे कहूँ ना जाए, हम पैसा भेजब, अपने घरे सभे करे खाए रहो। अरे हमारे बेटा, अपन मेहरारू का छोड़े जात हैं देश परदेश कमाए, हमार सबके बड़ी गरीबता है, का करी? रो ना अम्मा, आशीर्वाद देव, हम अपन सफल होइके तब लौटब, वैसे ना लौटब, सफल होइके लौटब अम्मा, चिंता ना करो। मोटका दुलहिन, अम्मा के ध्यान दिहो और सभे नीक से करेव खाएव और छोटके भैया का ध्यान दिहो, स्कूल टाइम से पठाई दिया किहो और पैसा हम भेजा करो, सभे खाएव पिएव रहेव, मजूरी मेहनत करे कहूँ ना जाएव, अब आज से मजूरी करे कोई ना जाएव। ठीक है जी, जल्दी आयो लौट के। अरे अभी हम गबई नाई किहन, यही हन, कहत हूँ जल्दी आयो लौट के। अब हमार भाई नौकरी पाई जाई, हम कमाए कमाए पैसा दिए पढ़ाए, जब हमार भाई नौकरी पाई जाई तब हम आए लौट के घरे। ठीक है बेटवा, जाओ, भगवान तुम्हें नीक सुख बनाए रहे, जाओ कमाओ खाओ भैया, तोरे कमाए में बढ़ंती हुए। हमार लड़का चला गवा देश परदेश अपन बाल बच्चे छोड़ के। मोटका दुलहिन, ना चिंता करो, ना रो। अरे हम हन तो तुम्हें जवन चीज के जरूरत पड़े, जवन हमसे कहे, हम तोहार सब सामान पूरा करबे। ना चिंता खटका करो। का करें, जब हियाँ पूरा नहीं लागत घर के खर्चे वै, और चार पैसा घर बाहरे से आई जावे गई तब चली गरज। हमार लड़का कुछ छोट है, पढ़त लिखत है, अब यहाँ चार रोज मजूरी करत है, तो फिर बैठा रहत है, कहूँ मजूरिये नहीं लागत है। और देश परदेश रही तो 12 मास कमाई रही, चार पैसा कमइहैं, अपनो खइहैं, हमहू सबका दिहैं, नीक से खावा पिया जाई। लड़का हमार पढ़ी लिखी और पढ़ लिख के अपन कौनो नौकरी चाकरी पाए जइहैं तो हमार सबका दुख दरिद्र दूर होइ जाई। हाँ अम्मा, सही कहत हो, रो ना अम्मा, चलो खाए लो सबे। जाओ दुलहिन, तोहरन दौरान जेठान ही आओ तो हमें सबे खाएन। जाओ तोहरन दू जनी खाए लियो, जाओ आराम करे, लेट बैठ जाओ। चलो बड़की जिज्जी, हमहू तुहू खाए लिया जाए। हाँ जाओ भौजी, दोनों जनी खाए लियो। जाई हम खेत टहरी आई, देखी साँड़ वाड़ तब ना आवत धनवा का वजह से। छोटका, जाओ तू खाए लियो, हमार जियरा नाई कहते खाए कहीं है। जाओ तू खाए लियो, लड़कन का दे दियो खाए लिए। अब हमरे भूख लागी तब खाए लेब, अभी हम ना खाबे। अरे बड़की जिज्जी, हम अकेले कैसे खाए लेबे जब तू ना खाबो तब? चलो दोनों जनी सथवे खावा जाए बड़की जिज्जी, और टेंशन ना करो, बड़े जने जल्दी आए जइहैं लौट के। ठीक है छोटका, चलो खाए लिया जाए। बड़की जिज्जी, आपन सबके कहिया गरीबतवा दूर होई? बड़ी गरीबता है आपन सबके। अरे छोटका, चिंता ना करो, बहुत जल्दी गरीबता हमार सबके दूर होए वाला है। छोटके भैया पढ़त हैं, उनके पढ़ाई पूरा होए वाला है, और जैसे पढ़ाई पूरा होई तैसे उनके नौकरी लाग जाई। अब जब देवर बबुआ के नौकरी लाग जाई तो हमार सबके दुख दूर होइ जाई। अरे बहिनी पिंकी, तू हुआँ कहाँ चढ़ी बैठी हो? अरे गिरबो तो हाथ गोड़ टूट जाई, नीचे उतरो, जल्दी नीचे उतरो, न गिर परबो। हुआँ गई खपड़वा चढ़ के बैठी जिनवा कैसे। अरे बड़की जिज्जी, पिंकी नाई गिरी है। जब तू चली जात ही मजूरिया करे, नाई रहत ही, तो सारा दिना पिंकी वही खेलत ही, वही सीढ़िया में चढ़ी रहत ही, खेला करत ही। अरे ओकरा हड्डिये भर है, चोटाई नाई, गिरी उरी नाई, गिरबे न करी, बड़ी मजबूत ही। अरे ललका बहिनी, का करत ही दोनों जनी देवरान जेठान बैठी? अरे खाना वाना खाए के ही बैठन है देवरान जेठान, दोनों जनी बतुआवा जात है। ऐसे अपन खाना वाना पे खाए का आने घर में से। अरे का खाई होबो? चटनी रोटी चाहे चटनी भात खाई होबो, सूखे रुखे। अब वह लहसुन प्याज खाई ली होबो। पाता साता उखाड़ के, धनिया के पाता, लहसुन के पाता, यह कुल उखाड़ के मुरई से जौन खेत में लाग रहा होई, हार हार से नोच घसोट के वही खाई होबो। और का पइबो तोहरे सभे, गरीब हइये ही हो। अरे दाल सब्जी तो पइबे न करबो खाए के इहाँ, तरसत होबो दाल सब्जी खाए के इहाँ। कहो दखिनहा, तुहें और कौनो काम नाई रहा? आए गए हमरे घरे आग लगावे। हमरे सभे चाहे चटनी भात खाई, चाहे चटनी रोटी खाई, चाहे साग भात खाई, चाहे मुरई प्याज खाई, तू से कौन मतलब है? हम सब दाल सब्जी खाई चाहे ना खाई, तू से कौन मतलब है? तू के हो हमरे घर के देखवैया? तू दाल सब्जी खात ही तो तू खाओ, हमरे घरे का करे आही सुनावे? आही हमार घर बर्बाद करे। अरे बड़की जिज्जी, हम तोहार घर का करे बर्बाद करे आन है? अरे ऐसे जात रहे तो चली आन, मनई के लगे मनई खड़ी हुआ था, चली आन, और हम का करे तोहार घर बर्बाद करे आन है? अरे दखिनहा बहिनी, जब तू दाल चाउर सोरह पकवान खाते ही हो, सेलहर चाउर खात ही हो, तब काहे न टिड्डानी, काहे न मोटाए जात ही हो? अरे खाओ पियो तो मोटाए जाओ, हम सब तो गरीब हन, गरीबे रहबे, तू अमीर ही अमीर रहो, कब्बो हमरो दिना बहुरी, ऐसे हमार दिना ना रह जाई। अरे तहार काव दिना बहुरी, जिंदगी बीता जात चटनी भात चटनी रोटी में, यहाँ तो आप काव दाल सब्जी खाए पेबो, तरसत होबो दाल सब्जी खाए के यहाँ। बोली ना बोलो दखिनहा बहिनी, हमार मर्द अभी पढ़त लिखत हैं, हमार बड़े जेठ कमाए गए हैं, उन्हें पढ़ाए लिखाए दिए हैं हमरे मर्द का। अब जहिया पढ़ाई उनके कंप्लीट हो जाए, नौकरी चाकरी पइहें तो हमरो सबके दुख दलिद्दर दूर हो जाए, हमहू सबे नीक नीक खाब, नीक नीक पहिरब टहरब घूमब। हाँ, हाँ, दिया खाओ। अरे सरकारी नौकरी लागे में यहाँ बहुत रुपया लागत है, इतना रुपया तोहरे सबे कहाँ लगाए पैबो? अरे पढ़ावे में बहुत रुपया लागत है। ई झोपड़पट्टी धरे ही, एमहन में यहाँ पढ़ाई लेबो, इतना आसान ना है पढ़ावे के, यहाँ बहुत रुपया लागत है। करेजा होए चाहे पढ़ावे के यहाँ। अरे अभी छोट क्लास में है तो पढ़त रहे, और जितने आगे बड़े क्लास में गई है उतने पैसा ढेर लागे, तोहरे से ना पढ़ाई पैबो। ई सपना ना देखे कि नौकरी पे है तो हमार सबके दुख दलिद्दर दूर होई, तार सबके दुख दलिद्दर ऐसे लाग रही है हमेशा। हे दखिनहा भतार काटो नहीं के, तू चली जाओ चुप्पे हमरे घर से, दोबारा हमरे घरे आयो ना, आई ही हमार घर फोरे, हमार घर बर्बाद करे आई ही, आई ही दाल सब्जी देखे बतावे, हम सब चाहे खाई चाहे भूखे सो जाई, तू से कौन मतलब है? तू काहे हमरे घरे आई हो? काहे? चलिन जाओ हमरे घर से, झोंटा पकड़ तुहे मारब ही, हमरे घरे दोबारा आयो ना तू। हम जाई थे मोटका जिज्जी नहीं के, हम तोहरे घरे का करे अइबे करबे, एक बार जान, अब हम दोबारा ना अइबे तोहरे घरे, जाई थन। छोटका, एकरे दखनैया करे कहे में ना आयो, सबके घर बर्बाद करत ही। जेकरे घरे पाए जात ही मौका, तो उनके घरे आगिए लगावत ही कि इनके घरे कब फूट जाए। ई बहुत हरामी, एकरे बात ना लगा बहिनी, ना सोचे एकर बात कौनो। अपने काम से काम रखियो, ऐसे कौनो मतलब ना रखियो। अरे नाही बड़की जिज्जी, हम कहूँ बौड़ही पागल हन? अरे हम पढ़े लिखे हन, बौड़ही पागल ना हन, अपन घर चेती थन, ओकरे खातिर आए हन कि घर घर घूमी थन। अरे अम्मा हो, स्कूले में यहाँ फीस जमा करे के है, कुछ पैसा वैसा के व्यवस्था है तो भैया लगे फोन लगाए दियो, भैया भेज दिए पैसा, स्कूल में फीसिया जमा कर दे। हाँ भैया, अपने भैया लगे फोन लगाओ, देखो का कहत हैं, पैसा के व्यवस्था हो पाई तो जमा कर दिए। हेलो, हाँ बेटवा, पैसा वैसा के व्यवस्था है? छोटू भैया के स्कूलिया में फीस जमा करे के है, तो हुए व्यवस्था तो डाल दियो, जमा हो जाए। आए हैं कहत हैं कि फीसिया नाई जमा केनी, मास्टर मारत हैं। अरे अम्मा, चिंता ना करो, हम आज शाम के फीस के पैसा अकाउंट में भेजी थे, ले जाए छोटू जमा कर दिया है, चिंता ना करो। ठीक है भैया, ठीक है। और का? अब भैया हो, आज संझा के तहार भैया पैसा लगइहैं, तब सुबेरे ले जाए जमा कर दिहो। ठीक है अम्मा, और का, सुबेरे जमा कर दे फीसिया। का करी, बहुत रुपया हमरे लड़का के पीछे लागत है पढ़ाई में हियाँ, कि एकदम से भिखार होइ गए, यक्को तड़ी ताबड़ी नाई है, सब रुपया लागत है पढ़ाई में हियाँ। अभी देखो कब कंप्लीट हुए पढ़ाई लिखाई। बड़का लड़का हमार परदेस गा है, हुआं से कमाए कमाए पठावत है कुल रुपया भर, सब वही पढ़ाई पीछे लागत है, हम का करी? अम्मा हो, ओए अम्मा, अरे एक काम कहित है, हमार तो पढ़ाई कंप्लीट होइ गवा, अब पढ़ाई लिखाई तो है ना, नौकरी तो हाथे में आइ गवा एकदम से नहीं, सरकारी नौकरी है। अब यही है कि 2 लाख रुपया जमा करे के पड़ी तब नौकरी मिली अम्मा। तो अब 2 लाख रुपया के व्यवस्था कैसे होइ पाए अम्मा? बड़ा चिंता होइ गवा हम्मे। आए भैया, 2 लाख? अरे तो भैया अपने भैया लगे फोन करो, देखो कुछ व्यवस्था होइ पावत है तो दे दिए। अरे अम्मा, भैया लगा फोन करेन ना, तब भैया कहत है कि हमरे लगा तो है ना, लेकिन यहाँ बाहर से कर्जा वर्जा लेके व्यवस्था करित हन। का हुए अम्मा, दोनों जने महतारी पुतौ सब सनसनात हो, बतुआत हो, का हुए? कुछ हमहू से बताओ। अरे दुलहिन, का बताई, बड़ा चिंता के बात होई गवा। लड़का के हमरे पैसा तो कमी पड़ गवा, कुल पढ़ाई लिखाई में हियाँ। अब पढ़ाई लिखाई तो सब कंप्लीट होई गवा, अब नौकरी मिलत है तो 2 लाख रुपया घूस लागत है। दुलहिन अब का करी, भैया लगे फोनवा करी ना, तो वो कहत है कि हमरे लगा पैसवा है नाय, हम यहाँ वहाँ से कर्जा वर्जा लेके अब पूर करबे दियबे। तो अब का करी, जब तक व्यवस्था नाय हो पावत है, जब तक बड़ा चिंता है। अब कुछ हइयो ना है, खेत बारी हुए तो बेच दी, गिरव धई दे, लड़का के पे नौकरिया लगवाए दे। अब का करी, बड़ा चिंता है। अरे अम्मा, तू एमहन अतना काहे चिंता करे हो? जब हम लोग अतना करीब में पहुँच गएन, जब चार पाँच मंजिल चल गएन, आखिरी पर हम लोग आ गएन चढ़ के, तो आखिरी खातिर छोड़ दिया भाई। अरे हमरे पास जेवर है, हम नैहरे दो चार जेवर पाए रहे चानी सोना मिलाए के, तो लई चलो कुल चानी सोना जौन है जौन सब बेच डारो, अब बेच के देवर बबुआ के नौकरी लगवाई दियो। अरे भौजी, ई का कहत हू तू? अरे तोहार हम एहसान कबो जिंदगी में ना उतार पइबे। मने तू हमरे नौकरी खातिर आपन जेवर गहना बेच डारबो? जेवर गहना बेच देबो तो कहाँ पइबो भौजी? ई सब ना करो भौजी। अरे भैया, तू काहे इतना चिंता करत हो? आज तुम्हें पैसा का जरूरत है, तू हमार सामान ले जाओ, बेच के नौकरी कर लियो, पाई जाओ नौकरी। और जब तू कमाए लगबो तो हमें सामान बनवाए दियो, कौन परेशानी है? हाँ दुलहिन, ठीक है कहत हो, तो ला चली सब बेच देई और नौकरी लाग जाए हमरे लड़कवा के, तो हमार लड़कवा कमाए के तुम्हें बनवाए देई सब। हमार बड़की जिज्जी सही कहत हो, हमरे सबे तोहार सब बनवाए देबे। आज हमरे आदमी के पैसा के जरूरत है, और तू जब अपन जेवर गहना बेचत हो तो हम बनवाए देबे तोहार जेवर गहना, उससे ज्यादा ही बनवाए देबे जेवर गहना। अरे भौजी, तोहार लाख लाख शुक्र है, हमन के भौजाई सबका मिले। देखो हमार भौजाई हमरे नौकरी खातिर आपन सब चीज बरन बेच डालिन ही नौकरी खातिर। चलो अम्मा, हम निकाल दी सब जेवर गहना जितना है जितना, और ले जाओ सोनार के बेच के पैसा ले आओ, नौकरी ले जाओ लगवाए दो भैया के हमरे। बहिनी, हमार बड़की पतुआ सब चीज गहना बेच के हमें लड़का के नौकरी के लिए पैसा दे दीसी। अम्मा, अरे वो अम्मा, भौजी, भौजी हो, कहाँ है सब? जल्दी आवो। अरे का हुए बेटवा, बड़ा खुशी नजर आवत हो, का होइगा बेटवा? हाँ देवर बबुआ, बहुत मुस्की मारत हो, का बात है, का होइगा, इतना काहे खुशी हो? अरे भौजी, खुशी वाला तो बात है अम्मा, सबके आशीर्वाद लाग गवा हमें, हमें सरकारी नौकरी मिल गवा अम्मा। भौजी के बहुत लाख लाख शुक्र है, अपन सब जेवर गहना बेच के हमें पढ़ाइन लिखाइन, नौकरी लगवाए दिन। भैया भौजी के हम एहसान कब्बो ना चुकाए सकित हन। हमार सरकारी नौकरी लाग गए अम्मा, अब हमें लोग का अमीरी आए गवा, गरीबी सब चला गवा, हमार लोग के दुख दलिद्दर दूर होइगा अम्मा। अरे भैया, सही कहत हो, तोहार सरकारी नौकरी लाग गई भैया, तब तो भैया बहुत नीक है। अब हमहू सबे नीक नीक खावा जाई सोरहो पकवान, नीक नीक पहिरा जाए, टहरा घूमा जाए, ऐश करा जाए हमहू सभे। अरे भैया, बहुत नीक है, बहुत खुशी के बात है भगवान, हमरे लड़का के सरकारी नौकरी लाग गा, बहुत खुशी के बात है। अरे देवर बबुआ, हम 5 किलो लड्डू काली माई के थाने माने हन, और जाओ 5 किलो लड्डू ले आओ, नारियल चुनरी ले आओ, हम जाते चढ़ावे। अरे बड़के जिज्जी, पाँचे काहे? पाँच ले आए तुहैं चढ़ावे खातिर, 5 किलो ले आए, हम गांव भरे में बटबे लड्डू। हमार आदमी सरकारी नौकरी पाइ गा तो हम गांव भरे मिठाई बांटब। ठीक है भौजी, हम जाइत हन, 10 किलो लड्डू लेके आइत हन, 5 किलो चढ़ाए दियो काली माई और 5 किलो टोला मोहल्ला में सबके बांट दियो। आज खुशी के दिन है। आज भगवान हमार सबके सुन ली, लाख लाख भगवान के शुक्र है, हमरे लड़का के सरकारी नौकरी लाग गवा। अब हमरो घर में बहाड़े पक्का बन जाई, रंग बिरंग जाई, खपड़ा छपड़ा सब हट जाई, हमरो सबके दुख दरिद्र दूर होइ गवा।